ओकर नाश होई, ऊपर पड़ा गया, कुल हमारा आम पीट के लेके चला गवा। इतना बुरा सराप जिन, जानता हूँ। अपने गाँव के लड़के कुल चोर बदमाश हैं, उन्हें गाँव वाले तोरे हुए हैं। वो तो हम जानता ही यही है। कहो भैया, बहुत दिन तो नहीं तोड़े। यही ना मसा माछी ना बैठे बा, हे? बे? का भाई अम्मा, जब देखा तब तू हमें परेशान करत रहा, तू रस के चैन के नींद सोवे ना दे तू। तोहरे का जानी केतना नींदे चापे रहत है, सोवे ना दे तू। ता वो अपन नींद पूरा कर लेबू, हमरे दही आ जा तू खलर मचावे। हे देखा, खटिया लइ ले, मनई के नहीं बागे में चली जा। आम जवन आहे कुल चुअत बाटे, अउ कौनो आए पीट पाट लइ जाई, हिने पक गवा बाटे, नहीं तो खूब खाइ लेबू। अच्छा, जो ना बुढ़िया ठेल हो, तू जाबू आम रखावे, हम जाई जवान जाई लोग आम रखावे। हे देखा, हमरे अब कम देखात है, चारों ओरी हर वहर ना कुछ कुछ की नाई ताकइ खोत है। अरे बाप रे बाप। हाँ, कहूँ जवन आए कौनो ओरी कौनो लुकान रही तो मारी एक ढेला ना कुल बद्दा से गिर जाए। अब भाई हमरे नैहरे के फोन हुआ 10 किलोमीटर रखा रहे ना, देखाइ जाए कि तोहरा नैहरे के फोन आवत आए और तोहरे खियाम नाई देखाता। तू जाबू कि हमसे बहस करबू? बाड़ू बड़ी छछंदी। चला खटिये पकड़ा, पहुँचा दिया तही। रजनी कहिए मरबू निपुरा, जल्दी तेरे ही काम लगे छुट्टी ले आई। का कहत है? कहत है जल्दी चला, ना है तो वहीं केहू पीट ले। हाँ, पकड़ा। आवा। मुड़ो उठा न ले तू का। लाइयो लाद देई। हाँ, हमरे का लाद देबू? आवा। No, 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 no. धर। कहाँ कोपर चुअत बा? चुए त भाई। हाँ। हाँ, कुल पाकि गवा बाटई। और सुने, हाँ। हमार भैया 2 दिन महीने तो कुल तोड़ के नैहरे भेजवाऊ बाई। तोहरे नैहरे न जाए, हमरे नैहरे जाए। हमार माई कब्बे से राह देखत कि यहाँ के बिटिया खियों से कब आम आए। आए त का हम हरकत आई भेजवाऊ, तू काहे ना नैहरे बहिनी औरे? आराम से ओलर के बैठ के सोऊ जिन त बिल्कुल, और एक्कौ आम के उहार उहार तोड़े न पावे, जानता हूँ? हाँ, जानता ही। का करबू इतना मुँह भरसाई के मुँह में दऊ का? तो का ढेर बात सोचत हो लुटाई देई? पर्वत के तो अमो देखत ये गोच्छे गोच्छा मार लड़का बाटे, झर गया तबो ठीक रहा। लड़का पे इतना मेहनत करे है, दिन रात आँख फोरे है, रखाए है, तब लड़का नहीं इतना जवन गाँव के मनई है कुल। काहे अम्मा इतना झूठ बोलत हू? हम गाँव में सबसे सुने हैं कि हमारा जिया ससुर लगाए हैं पेड़। हाँ, तो लगाए वो रहन, तो जब देखभाल, पानी डलबू, खाद डलबू, तब तो होए। का पेड़ में कुछ ना करे के रहत? तोहका त के बहस करे तुमसे? वह जिन देखा, वह जिन देखा। पेड़ के लगे देखत रहू, कौनो आवे ने। ठीक बा? ठीक बा। हम जात ही, आराम से बैठ के रखावा। हाँ, अम्मा जा। हाँ। ठीक बा, जा। बड़ी ना चाचड़िन बुढ़िया बाटे, एको मिनट के मजाल है हमका आराम करे दे। जा उफर के पार्टी आम चाहे के तोड़ ले जाए, चाहे झर जाए, चाहे पेड़वे गिर जाए, हम आराम से सोऊ रानी की तरह। नींद मारी एकदम मार खराब कर दी, हम जाते सोई। आओ, जल्दी जल्दी आओ। आओ भाई। हे, हे, कहियो छपकी अंक मारी खींच खींच। पहले सुन बात, रुक जा। ई जानता है बुढ़िया पतोहिया है। ई सोई बे चल ना, आज कुल तोड़ लेते बात सुन सरत कौन है। हाँ, बोला। एका चढ़ा पेड़े पे, हाँ। अब तो जाए जानता है। हाँ। चढ़ के ना, एक ओर से पकड़ के झकझोर दे पूरा। पूरा झकझोर दे? हाँ, पक्का पक्का गिर जाए। हाँ। और ओकरे बाद अगर ना गिरे ना, हाँ। तो डंडा लेके ना पीट दे कच्चा पक्का एक ओर से। ठीक बा। पतियो झाड़ दे, पतियो। हाँ। ठीक बा। काहे से उनकर बुढ़िया जौन बा ना, हाँ। आज खूब गरियावत है। हाँ, हाँ, गरिया मऊ सुनी रही। और केहू तोरे ना देत। ठीक बा? ये चढ़ाओ, चढ़ाओ। चलो, चलो, उठाओ यार। चढ़ाओ जल्दी। आराम से, आराम से। अरे, डर की जेल लग गई। रुक जा, आराम से। और सुन बात। हाँ। देख, रुका रहो तुम, तुम बैठे रहो। हाँ, बैठे ही बोला। जानता है, हमार बियाह हुआ होत ना, जानता है, तो मेहरारू के लगे हमें सोए के सुख ना मिले बा। अब एकर पतोह सोई बे, तो एकरे लगे हम चले ना कुछ देर सोए लेते ही, 4-5 मिनट सोए ले, हमारा इच्छा पूरी हो जाए। एक तो हम सोए ले, ओकरे बाद हमें बताए, हम सोऊ ने। ऐसा रहो पट्टस मारब जना, तू जाला बियाह के आवा से मऊ सोऊ। तू का कीने है? हम अपन शौक पूरा करते हैं, हट। जान ले मेहरारू के लगे सोए वाली फीलिंग मिले तो बस। जान ले अपन मेहरारू है। जाग न जाए ना, ढोंढो पकड़ कोई चापे ताई जाबे। तोरे हिलाओ। गिराए हो? हाँ। बिने? गिराओ, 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 गिराओ। बिने रहा। तू तोड़ा यार। आराम से गिराओ, करो, अगर एकरे ऊपर गिरे ना तो जाग जाए। हाँ, हाँ, देख गिरावत हाँ। हूँ। सोवत अगर सोवे दे। पीट जल्दी जल्दी, पीट दे। काटा जाए, टिंगाई लाए, पेड़वे काट दे। लेके उतर यार, काट दे यार। तोड़, तोड़, तोड़ जल्दी, तोड़। कई साल खाए। नहीं, यहाँ आवे, यहाँ आओ, यार आओ। खाओ है। ससुर, बात सुन। हाँ? हाँ। जब जानता हो चढ़त तोड़त बा हम, हाँ। तो पन्नी में नहीं भर पाता, भर। अब मैं कौन आ जाए तब? ठीक है। तो जल्दी से कुल भर। भर जल्दी। अरे, जागत रे, जल्दी भर। भागी यार। भाग जिन। हाँ। ससुर नहीं ते एकरे ऊपर गिरावत हा, जाग जाए बहे। अच्छा, अच्छा। एकरे ऊपर ना गिरे पावे। ठीक बा, ठीक बा। ए ससुर, ए। हाँ? तू ससुर खाते है? अरे यार, बड़ा मजा आवत यार खाए में। खा ना, पहले सुन बात। का? जब बाँट जाए तो हिस्सा जौन पड़े अपन तब खाए। हाँ। एक और खा ले आई। जल्दी भर, भर, जल्दी भर। हिलाओ। का? हिलाओ जल्दी। हाँ। हिलाओ। अरे तेज जिन हिलाओ भाई, जाग जाए। जाग जाए, अरे। हे। जाग जाए यार भैया, हे। हाँ। आराम से यार। बस कर, बस कर, उतर जाओ। उतर जाए? उतर, जल्दी, जल्दी उतर, पता नहीं कौन आवत बा। जागत, अरे यार, जल्दी उतर, जल्दी उतर, पता नहीं कौन आवत है। जल्दी उतर। भर, भर, कुलम भर जल्दी। भर, भर, भर जल्दी। भाग, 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 भाग। ये भाग, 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 चल, चल, चल। यूं ले ले। आवा यार। भाग, सारी आ जाए, भाग जल्दी। आवा, भागा, भागा। No, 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 no. चली देखी जवन है, माई रखावत अहिन कि सोइ गइन। अगर सोइ गए होहीं, रच्चो इहर ओहर भा होए ना, तो कुल जवन है आम उन्हें पीट लइ गवा होहीं। इतना खर खंझाट बाटे ने कि पूछा जिन। कैसन ठहिया होइया गिरी बाटे। अरे मोरी माई रे, कुल आम जवन है झोर लइ गएन, और ये माई सोवत अहिन है। हे, हे रे, कुंभकर्ण भइया हो, तोहरे नींद चापे बाटे। का भा अम्मा? का भे, देख, देख, कुल आम जवन आए तोड़ लइयन, पका पका आम, और ये कच्चा बा छोड़े आए न, तो का कहे रहे रखावे के, तू सोवइ आई हम आई। अरे अम्मा, तू पगलान बाटू का? केहू तोड़े ना आए बा, लंगड़ी आन्ही आए रही, वही में कुल अमवा छितराई गयो, देखत ये डरियो टूट के गिर गई बा। अरे माई, लंगड़ी आन्ही आई होते ना, तुहूँ उड़ जातू। हम मोट ही रस के ना, ना उड़ पाए। हम मोटा हुए, इतना निक निक डार रहा, बतावा, कुल नदी गाड़े ना, मोह तोहरे डरियो तोड़ लइ गए हैं। अच्छा, चल बीन। अच्छा, अबहीं हमरे समझ में आई। जब उन्हन लागत आई आम तोड़त रहन, हमरे ऊपर की गद्द से गिरा, लेकिन हम उठे ना, हम सोचे सपना देखत है, सपने में गिरा बा। अरे, तू हमार देश के माई हऊ ने, तू उल्टे काम कुल करबे क्या? जाए दे अम्मा, सहीन करेन बेचारन पीट लगे ना, चार खटाई खोए और हम ओकरा खावे के ना पड़े। हाँ, तो भेजू नैहरे, हम भेजवाऊ देब तोहका। सोचे रहे पक जाए, हमार भैया आई हैं, कुल पका पका आम हम अपने नैहरे भेजित। तमन तू जवन हो ना, कुल पिटवाए के मारू धई दूँ। तब आई, दुश्मनवन ना तोर नैहरे के नाम सुने होई, बरे उन्हन पीट लई गेन। तोहका हम ना कहू भेजे, हम खुदई आए कोलरी होइत ना, तबो सही रहा। इही बरे कहत रहे ना, तू बूढ़ बुढ़ापा उ अपन देखबू। हम सब जना जवान जहिला, उहो नई नई पतोह वही आई हियाँ हम रखाई बगी। तो बिनबे हमसे बहस करबे। तो बिनत यहाँ ना। बिन जल्दी जल्दी। बुढ़ी के एकदम से ना परेशान करत रहा थे, न मरही न माचा छोड़ही। बूढ़ा इतना ना ताई ताई धरे ना तो तोहरे सब एक जमाना जीभी में केन्ना पड़ जाए, खाऊ ना पाबू कुछ कौनो केन्ना चीज। तोहरे जीभ में पड़ जाए। आटे ना, जुहाए ना। आ खटिया पर रखत गया कुली अमवा जौन है, जब दगिए पड़े तो कहाँ जाए? धोऊ और का करबू? धोऊ और का करबू? हाउ कुल धइल बीन के फट से। जाए दे अम्मा, अब इतना छोड़ दा। चिड़िया उड़िया खाई अम्मा। अगर एक अचार छू ने बनाउब ने, तो तोहार हम जीभे ले काट लेब कैंची ले आए, बताई देत पक्का हई। कौन आई बाटे? कुल कच्चा बा अम्मा। बताओ, हम इतना बढ़िया से रखाए रहे हैं, इतना दिन जौन आए तवज्जो करे हैं, इनका माई के एक दिन भेजत कुल नाश करवाए दीन है। मतलब नदी गाड़न पक्का पक्का छांट लेहन, कच्चा छोड़ देहन। तब माई अबहीं तोहरे समझ में आवत है। चल जा, पकड़ जा। खटिया। चल, अब चली घरे। अब ताई रहाई देब तो जवन रहा लुटवाई दहू, बिलवाई दहू। अब आउब हम खुदे देख लेबई। ठीक बा अम्मा। पकड़ा। लम्मा मुड़े धरा। अब हाँ धरबई मुड़े पे। धरा मुड़े पे। देखा। अच्छा आवा। तोहका ते का दिन बेटवा से इतना कुचवा एक ही चला अम्मा सीधा पड़े। एक ही आवा। चल जल्दी। रच के दम लगावा। पकड़े तो वही का अकेले थामे अहू भार। और का? और का धरे? और एक काम करा, हे कुल आम ना धोए के ढुपनी तोड़ दा और तोड़ के का पानी में डाल के धई दे, झर जाए पानी ना, हमार भाई आए लाई जाए आम। अब वहाँ तहार भाई लाई जाही, एका अचार बने, मनई के न्याय नहीं, एका काट पीट के अचार बनाई दिया बा। अचार फचार कुछ ना बने, हमरे भाई खिए जाए, जानू कि नहीं, हमार भाई अउते होए ले। मारू नाश करवाई दू बे, भाई खिए भेजे बिन जौन आए सब खिया नहीं। काऊ नाश करवाई दिन, काऊ बतावा तनी के? तू हियाँ जौन है पतोह बन के घर में खटिया कर तोड़बू, हम सास बन जाई, बाहर जाई, हुआँ आम रखाई। तो कौनो छोट हो जाबो? छोट तो होइन जाबे, ई कौनो भल पता ना हो कि सास जियत रहे, हम जाई बगिया खेते मुँह मारी आरी आरी। देखा, सास जियत रहथिन ना, पतोह तो पूरे जिम्मेदारी ले लेथिन, कुल खेत कियारी बाग बगीचा देखत ही। अच्छा। हाँ। बतावत क्या? भाई बिना पूछे नैहरे चले जाब तो जौन है गोड़ काट के जौन है भूसा कइ देबू। तो हमसे पूछ के बोलाए अपने भाई के? बतावा, हमसे पूछ के बोलाऊ आम देवे बदे? का करे, अब तोसे हर बात पूछी हम? देखा, कैसे वही बात बदलत बदलत अहिन है। कैसे बहिनी बात बदलत अहिन है? देखा, सास हूँ ना, सास वाला पद निभाओ। अगर हम पहिले ही बताई देते ना, मुँह एक आध दिन फोड़ फाड़ देब। अब आप फोड़ फाड़ देबू। का देबू देबू करतिया? देबू करत हई हैं। एकदम हम इतना जौन आज जीव पोढ़ कई के रोज रखावे जात रहे, आज इनका भेज दे त मारे एकदम हमार लुटवाए दिहिन पूरा। हमार मारे लुटवाए दिहिन पूरा। हम कहे ना रहे का जा लूटला फूंकला का कइला। हे केकर बोकरी यहाँ के ले, हाँ बताई देत हई, खेत में नुकसान करे जात है। देखा, देखा, बेहन खराब करे लाई जाते चाचा, तू भी आए बाटे हुई। देखत यहाँ, अब एक बार ना बोल पाबू। का बोल पे, ऐसे तो कही थे, यही होत जिम्मेदारी। ऐसे कुल चीज जौन है ध्यान से करे के चाही, केकर कहाँ का नुकसान होत बा, कहाँ का जात बाटे। एनाऊ सबके जौन हम टाइम रहत है, जहीं जकरा खेत में चाही हुई, खेत में हिलाए दही ओकरी बोकरी। आई यहाँ बड़ा। और आम एक जल्दी जल्दी धोवा धावा, जौन काटे कूटे के काटा कूटा। काटब कूटब ने, लइ जाई बनवा अचार एका। अचार हम ना बनाउब, बतावत ये हमार हाथ देखत यहाँ। अचार बनाओ। हाथे में, हाथे में का हो गया? हमार हाथ कटा बा, हम अचार ना बना पाओ। करिया जाए। हाँ, करिया जाए तो। जीभी के ना करिया खात की? हे अम्मा, देखा हमरे जीभी उभी के ऊपर जिन जावा कर, पहिले बता देते, नहीं तो आज जीभिया राख लगा खींच लेब। जीभिया खूब स्वाद लेत हूँ, बढ़िया बढ़िया चटनी चाही, बढ़िया बढ़िया अचार चाही, सेरका हेरबू, बिना सेरका के एक टाइम अन्न ना उतरते। तो कही दे तू उनका गुठुल्ली खाई ले। गुठुल्ली खाई ले। हाँ। खाई ले, खाई के सकस जाऊ हो। हाँ, तू सकस जा, तू ज्यादा परेशान रहत हुआ में बरे। हाँ। आई बाटू बड़ी। का चाची, कैसन झगड़ा होत बा? अरे भैया, तोसे का बताई हम, हम रोज रोज आम रखावत रहे बचरहा, आज इनका भेज दे जा रखावे, ये सोई गइन। का जनी कवन दहिजरक नाती आई, ओकर नास होई, ऊपर पड़ जाए, कुल हमार आम पीट के लेके चला गवा। इतना बुरा सराप जिन जानता हूँ। हमार करेजा जरत है, इतने दिन से हम रखावत तोहार रहे। का जाता है, ओकर नास हो जा, दक्षिण के गोड़ के चला जा, ओकर के दिया बाती के न रह जा, जे आम चोरा के तोड़े होए ना अम्मा। हाँ। इतना बुरा जिन गरियावा जानता हूँ। हाँ। अपने गाँव के लड़के सही ना आए हैं, अपने गाँव के लड़के कुल चोर बदमाश हैं, उन्हें गाँव वाले तोड़े हुए हैं। वो तो हम जानता ही यही है। कहो भैया, हाँ। बहुत दिन तो ना तोड़े। हम सब सीधा लड़के, हम सब ना तोड़े। न, देखत है तोका ज्यादा बुरा लागत है, हम सब गारी देत ही तो। देखा, आपन जबान गंदी करबू, केहू गरियबू, कुछ मिले ना, ठीक बा? लई गए, लई गए, आमे तो खाए वाली चीज। ऐसे ना है, अरे जानता है? मांग ले होते हैं, हम ना दे देती। हे अम्मा, जानती आज पुलिस कंप्लेन करब, अब पूरे गांव ढुढ़वाओ, पुलिस वाला जेका पाई जाए ना, ओका इतना मार मरवाओ करे, ओकरे पिछवाड़ा 10 चप्पल मरवाओ। कंप्लेन वम्प्लेन जिन करवाओ, कंप्लेन करवाओ ना, तोहर फालतू पैसे बर्बाद होए। नहीं। अच्छा भैया, आम तो आम कुल मार डरिए पलिए कुल तोड़ जाए हैं एकदम से। अपने गांव के लड़के जानते हो, बहुत चबेल्ला, बहुत बड़ा बदमाश है ना, ये जान ला, उनने ना केहू खीरा, काकर, आम साम होए ने, उन्होंने ये कुल ढूंढत रहते हैं ना। भैया, तू तो हमारे गाँव के है। हाँ, लेकिन हमसे बड़ा हो गया, हमसे ये कुल नहीं करित। अच्छा। हाँ, हमसे लड़के ना होए, लड़के तोड़त हैं। छोट रहा, लेकिन तू चोरी करत रहा खूब। हाँ, जब करते तब करते रहा, ना करी, तब आदत छोड़ी के पढ़े लिखे लागे। अच्छा, तू ना जानता के तोरे से हमारा मामा? आदत हम जाने तोके बताई दे ना। सुना, अगर बताई देबा ना, तोका 500 रुपये देब कड़ी कड़ी नोट। वो तो रास्ता देख हम जात रहे, तो ओकरे से देखे तो लड़ाई करता हूँ, तब हम आई गए। वह इनका डांटत ही है। चला, अच्छा, ठीक बा। बताओ भैया, का हम गलत कहत ही है? तू सब जानता हूँ। हाँ। गलत सही छोड़ा, लड़ाई झगड़ा के कौनो मतलब बा नहीं, बहस जिन करे। एक काम करे, जब आम तोरिन देने का ना, हाँ। बढ़िया से धोवाए वाए के, हाँ। एक फैलवाए दे। हाँ, उहे तो कहत ही, अचार बन जाए। पिछवाड़े फैलवाए दू, अपन बाद में जौन हो देखा जाए। हाँ। हाँ, चलते हैं अपना लड़ाई झगड़ा जिन की हुआ। ठीक बात। जाते हैं हम। जा लइया दुल्हन, जा लइया, भौंकी लइया, एका लइ चला। के रहे हैं, आज जौन हियाँ ले चढ़ देता है। आहा, वही ओकरे जौन रामलाल नाई है, उनकर भाई के बेटवा हवई। ना दिगाड़ू, हियाँ पंचौरा करता, हमें सबके ज्ञान देता है, ज्ञान के बाप बना है। तोरन कारण सब होता बुढ़िया, जानू कि नहीं? अब का होता है? अब का होता है? तोहरे मुँह देख देख ना दुनिया भर के बेटहनन खड़ा होत ही। अरे, तै तो कुल मतलब गलतै निकारत रहत है दकेस। गलतै निकारत रहत है दकेस। तोका लाइन मारत रहा का? ओ, हाँ। ओ, हम इन लाइन मारी, उनकर चप्पल से मुँह ना पीट डालब हम। तब का? तब वो आए रहा जौन बताए के गा, जौन ओकरे समझ में आवत रहा है। हमें शंका होता है, कहूँ वही ना चोरा हो, ज्यादा गारी देत रहे, तुमकरे लागत रहन मिर्ची की तरह। अरे, तोका के देखत है? चला घरे में, एका डेलिये लियावत ही आम भरी थी। अब एका जवन है, पिछवारे फैलवाई दे, धोवाई के, तब अचार बनाई एकर। मारी नास कराई धई एकदम से। कहाँ गऊ? हियाँ आवा। पतोहा। का हुआ है? हला, एका ले जना पिछवारे बढ़िया फैलाए दे, जइसे सुखाई जाए, पानी एकर मर जाए, तब अचार बनाऊ। धोई लूत फैलाउन, तोहर छाती फाटा था का? लइके जाबू, बहस करबू, सोई की आई यहू है। हाँ, तू लड़ी ढकेले बाटू ना? अपना तो चली गऊ है, वही तोहका कह दे रखावे के, तब रखबो ना, एक सोऊ 3 घंटा, और यहाँ हम उतनी बुतनी करत हाँ, तू यहाँ खटत रहू ना, खटत त रहबे करे। देखे, हमारे बेड पे मारू एकदम नाश कर दे बाटू, सारा सामान एहर ओर बिखराई दे हो। तोरे बेड पे हम का करे सोई? चोट्टी में से मुँह लाई। कहाँ गएन यार, अबे तक आएन नाई। आइए ना। का हो? आइए उनके घरे से। तो उनके घरे गए ने, हाँ। पूरा पोल सब कुछ पता लेके आ गए ही। हाँ। वो सब बिल्कुल अपने से शक ना कर पाए हैं। ना जान पाए? नाही, ऐसे ना उनका बताए ना, ऐसे बहकाए ना। हाँ, हाँ। तो वो हमका 100 जन्म तक ना जान पाएंगे, हम ऐसे तोरे ही आम। ठीक बा, ठीक बा। हाँ, अब बात सुना। हाँ, बोला। जौन आम अपने से पीट के छोड़ के भाग नहीं आए रहे, हाँ, हाँ। ओका आम ना उठा के ले गए बुढ़िया। हाँ। अब अपने पतोही से ओका धोवाए के ना, हाँ। पिछवारे फैलवावे अचार बनाए। एक काम कर, दुनिया जा पन्नी लेके, हाँ। जौन फैलावे ओकर पतोह देखत रहा, जैसे फैलाए जाए ना, हाँ। तुरंत जा पन्नी में भर के ना, हाँ। तुरंत लेके चलावा। बाथरूम के लगे फैलावत का? हाँ, पिछवारे। ठीक बा, जात तुरंत जा। ठीक बा। जा, चल। चले गाँव इंतजार करते हैं, जा। गए हैं सारे भरे ने, पकड़ा जाए, मारो जाए सारे। देखा सारे का होत है। बाप रे बाप, हिम्मे हम झुरा जाबे, आम के बहुत दूर के बात। यहीं तसली में डाल देता है, झुराए अपन आराम से। पनियो नाय मारा बा, निके कुल मरी जाए। या, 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 ये रुक सारी, रुक, आराम से। जल्दी कर भैया जी। डार, डार, घमेलवा यहीं छोड़ दे। डार, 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 डार। ए अम्मा, अम्मा दौड़ के आवा। अम्मा! ए अम्मा! अब चला जा, अब बतावा, एकर मतलब तू सब जने रोज रोज आम आई आई तोड़त हा और जोन है लागत है दूसरे के ना, हमार अम्मा हमें गरियावत हिन। आज पहली बार आई है। पहली बार आई है अम्मा, या, इन्हन आए रहन जौन अम्मा फैलाए, उहो भरत रहन चुप्पे चुप्पे। इन्हन आम तोड़े रहन। ए, ए, बाबू, ए। और मार, और मार भाई। हम चोरउबे, हम चोरउबे। तै भैंसा मर गई है। हाथ जोड़त है, छोड़ दा। अब ना आऊ। अच्छा, ई बता, पहले चुप मार। नींद भरे के बात, आई तो बरधा सोई के तोरो लाज नाई लागत। ये लिया क्या ये? नहीं माई, ये लिया क्या है? अच्छा बताओ, तोहन कुल हमरे बगिया मा कमो तोहन पीते हैं? ना, उ पता कल हमका जौन मोटका नाई बैठे ये। कौन? अरे एक मिले बा। अरे ओकर काऊ कहते, रामलाल के बेटा हुए। रामलाल के बेटा हुए, कौन के जौन भैया के बेटा हुए बा? हाँ, वही। उहे तोड़े से? उहे लिया गिरा तोरे अमो मा, हुआ अमो बगिया में तोड़वाए सा और यूं कह बताए सा। अच्छा, दहिजरू नाती को उनका हम बताई थे, अगर मिल गए न। हाँ। तू सब चोरी दुकान काहे करे हाँ? हाँ? अरे काहे माई करे? रे, आय, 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 आय। चोरी काहे करे चोरी, बोल? अब न करब, हाथ जोड़ते ही छोड़ दे। ए, ए, हाथ जोड़ते ही छोड़ दे। पकड़, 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 एक हाथ, एक हाथ। ना, पकड़। आवा, कुकुर आउ घरे। देखाया जी नहीं हाल हमरे बात। देख लू, तोरा गाँव के टहन कितना चोर है। लइ आओ तसला। हाँ, ले ले तसली तसला, अपन भर के आऊ। अब लइ चल से खेते फैलाऊ। हाँ, लइ चला। मरी गयाड़ू हरे। चोरी करता, चोरी के कई दिन, कई दिन पेट भरी ही। चला। चला, अब ना आइबे, आवा।